देखा था, इहै पता नाहीं कान कहे हमार दिया जरत बाटे। ई जून होई गा, वही देखो गाय टकर टकर ताकत ही है, हन्ना वने से मुड़ी उठाए। और पता नाहीं कान का ये करत है, हैजा कटऊ बहुत काम काजी भय बाटे। तनिक भर हम चली काव गयन ललका हिया कि जाई कोहड़ा ले आई, और ये घर छोड़ के गायब। हाँ, तो एक बात एनहू जान लिए, आज हम गाय भिड़ाई भिड़ाई देखिए कहाँ है, कौने चकल्लस में बाझ है। अरे भौजी, पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। अरे भौजी, कोहड़ा वहड़ा कहाँ पाई गई तू? हे भैया, ललका के नैहरे से आए रहा, तब आज 3-4 दिन होइगा, कहीं आओ लेहे जाओ जिज्जी, आओ लेहे जाओ, पाक बाटे तू उबाल के, तोहार खाए के बहुत मन कहत है। भैया, हमें उबाला कोहड़ा बहुत नीक लागत है, तब उहे चली गए रहन उनके हियाँ लावे, और देखी तो ये गायब है घर से, पता नहीं कान कौने चकल्लस में है ये। आई जाओ भौजी, देखा ना ललका के छपरवा पहिया मार कोहड़ा कोहड़ा लदा रहा। हाँ, वो तो हमसे कही कि जिज्जी एक ठो तुहू लेहे जाओ, हमरे नैहरे से आए रहा। अरे भौजी, तो कही देती कि हमरे फरा रहा तो दुइ चार ठो ना दिए के परत। अब वस रहा कही दी कि हमरे एक ठो नैहरे से आए रहा तो एक ठो दई के फुर्सत पाई गई। आई नाही सुखे, सही कहत हो तू, सही कहत हो भैया। नाई जो कहूँ एक ठो आवत ना, हरे तो ओकर बियावा तक क्यों ना देखे के पावत, अपने ही बनाए के दाब लेती है, हम आई देती। भौजी, हम हमेशा सहिए बोलित है, अब केहू माने ना माने वो बात ही अलग है। अब देखो भौजी, निरहू भैया से कहिए से नाई कहित है, छपरा छाई लियो, छपरा छाई लियो, छपरा छाई लियो, नाई छाइन। अब आज घेरे है चारों तरफ से कजरी, और ओकरे बाद महिया बुद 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 पानी चुअत है, तब बैठे है छपरा छावे। अच्छा, छावत है का? आओ चली देखा जाए तो भैया, कितना छाइन हुआ है। हे भैया, मजे मजे बे छाए होई थई, और उठवाए लियो सब, तब कहूँ जायो, नहीं बे उठ चल दियो हार वार कहूँ तो मैं हिया रख पर आए। आपस कही थे भैया, जे देखा था वो वीडियो हुआ, जायो ना यार वार। यह बतकही छाटो ना भैया लोग से बैठ के, तबे तहार काम सही गिरियात नहीं। अब भैया लोग आई हैं तार छपरा उठवावे, छपरा उठवावे लायक तुम्हें देखात है नहीं। मने हमरे एक नहीं सब सिंगल पसली है, छपरा ना उठिए सबसे। अरे नौस पीटू, सब इज्जतदार आदमी है, आई है तार छपरा उठवावे। काहे मने जे छपरा उठवावे जाए ते बेइज्जत रहत है, हैं? या तो तू कहबो तो केहू छपरवे केहू ना उठावे जाए यार। हो होल, हमार कहे के मतलब रहा कि पता नहीं कान कहाँ, कान कहाँ घूमे भैया बाबू लोग। सूट बूट पहिरे बैठा है तो तार छपरा उठवावे आई है। बस भौजी बस, ऐसे आपन जीव लुकवावत है। बताओ, आन्ही पानी इतना तेज कजरी उठा है, अबहीं तक ये छपरा नाहीं छाए पाए। कहूँ यह चौराहा, कहूँ वह मशीनी, कहूँ वह चक्की, कहूँ वह लालक दुकानी बैठा रहत रहे आराम से, आशिकी चलत रहा, कमला पसंद चलत रहा। आज जब देखे के घेर के बरसे लाग, तब यह छपरा उजार के बैठे। तैं तो सारे मुँहा बंद किहे रहो, आय, दूसर मौका हो तो सारे तोका अब्बे यही लागे भगाई दीत, लेकिन का करी, मनई की जरूरत है बे छपरा उठवावे का। सुनत है भौजी, सुनत है, देख लियो, अगर इनके गर्ज ना हुअत ना तो यही लागे हम भगाई देते। सुनियो इनके बतिया। एक बात बताई दे भैया, इनके बतिया सुने है और जानित है इनके बारे में हिया। अब एक मजूर अगर गांव चला जाए हियरे तो पहिए नहीं। अब हम ही जाइत है तब 10 ठो मजूर लेके आइत है। हम मजूर कहाँ से पाइब? हम जौन मजूर लाई, जब कहो मजूरी दे दियो तो देबे नहीं करबू, ओका लटकाए रहबू 10 दिन। हाँ तो ई बताओ, तू 200 रुपया मजूर लेके आइबो और हमें 300 रुपया बतइबो, तो कहाँ से तुम्हें मिले? अरे भौजी, यनके तो ई पुरानी आदत हुआ बीच में कोरचा करे के। अरे जब तू धनवा वनवा देत रहू कुटावे का, और गेहुआ हुआ पिसावे के देती रहू, तवन तो चोराई के बेची लेत रहे। ठीक है, सरसों तक पेरावे लेके गए, चोराई के बेच लीन है, तो वहाँ कौन बड़ी बात है? अब तै सुखवा मार खाबे है हमसे, पक्का है तै मार खाई जाबे, जौन चढ़ावत है ना झूठ पूरा कही के सारे तै, आय, काहे आग लगावत है रे? देखियो भौजी, सही बात ऐसे बुरा लागत है सबका, अरे मिर्ची लाग जात है। तो हिम्मत हुआ इनके मार के दिखावे, मार के दिखावे, अब्बे कोरवा खींच के चार कोरवा बैठ के लगाई, बस इनका दिमाग सही हुई जाए। हाँ, तो यह जंगरा बटोर के राखियो, बस छपरा उठावे के, उठाई लाग के किनारे। हम्मे उठावे के पड़ गया ना, तो यहीं से उठाए के फेंकी और जाए छपरा चढ़ जाई, और तू यहीं बैठा रहो। अरे बढ़िया जनिया, बहुत नीक छावत हो भाई, तनी हमरो छाई दियो तो। ऐसा है ना, छाइबे होई तो हम तोहार नाई छाए पाई, समझो कि नाई? अरे भाई, ऐसन का होई गया जौन गुस्साई गयो? यह जौन बोलत हो, यह गुस्साई गए, जौन भाई भाई कहत हो, तोहार भाई हमार सार लागन सर हो, समझो कि नाई? हो देखो, बड़े जने कहत हो, एकदम बर्दाश्त कर लेत रहन, अब ओकरे बाद में अब भाई लगावे लागी आगे पीछे। आ जाओ बड़े जने, तू जवन तनी तनी बात। राती खाती गुस्साई जात हो। अरे, ई बोले में ऐसे मुँहे मुँह से निकल जात है। हैं, आज झगड़ा वगड़ा तो नाहीं किया हो बड़ी जनी से? झगड़ा? झगड़ा हम काव करब भाई? झगड़ा तो बराबरी में कई जात है। और हम पउओ नाहीं है तो हम काव झगड़ा करब? जौन कुछ करे क होत तो यही करत ही। नहीं, नहीं, ई बताओ, हम झगड़ही है? तू कैसे कहो झगड़ही? तू कैसे कहो झगड़ही? ना तू हमें सेनुर दे पाओ, ना बिंदी दे पाओ, ना कपड़ा लत्ता दे पाओ, हम नैहरे कुल पहिनी थे, कुल हमार सामान नैहरे को, तू कैसे कहो? काहे कहो? तो ई बताओ, नीक के है तोहरे? नीक के है? हमें आज बताए दे झिनकू बप्पा, नहीं हम छपरा चढ़े न दियब। आज हम जवन ठान ठानब ना कि तुसे काव कही, नैहरे को अब हम फोन करके अपने भाई वाई सबका बोलाई थे। आज हम बोलाई लेब, आज एकर फैसला होई के रहा है, नहीं तो अब हम जाई थे प्रधान जी यहाँ और पंचायत बोला के लेके आई थे। आज तहार तो हम जवन गत करब कि तू ही का जनबो। तू हमें कैसे कहो झगड़ही, तू काहे कहो? बाप रे बाप, जितना हम बोली तना ही उतना ही हमरे मूड़े चढ़ा है। देखत हो भैया, एक बात बोली थे तो 100 बात सुने के मिल जात है, तने कहा थी झगड़िए नहीं है। खबरदार जो भौजी झगड़ही बोल्यो, निरहू भैया बहुत होई गए, अब नाई बर्दाश्त है, सर के ऊपर ताई पानी बहात है। चमचा सैर, हर बातिन भौजी के खाली चमचई करो तू, बस खाए पिए के पावा करो, तोहार कौनो औकात नाई है, बस ये चमचई कई के खाली खाओ। नहीं, नहीं, सुनो, सुनो, हम तो चमचई कई के खाई थे, लेकिन तू तो झगड़ा कई के खात हो। अच्छा, ई बताओ, हम तो यहाँ काम करी थी, तू यहाँ का करत हो? घर छोड़ के आई हो, यह बतकही छाटा है? सुनो, सुनो, हम आए रहन तुमसे कहे ना कि गैया के भिड़ाई, के भिड़ाई बताई, जौन हम बैठ के छपरा छावे के बहाना मचकोल्ला मारत हो। नहीं, नहीं, बताओ बड़की भौजी, जब आन्ही पानी उठी जात है, पानी बरसे लागत है, तब इनके छपरा सब छवावस लागत है। का रे सारे, छपरा हमार, उजारी हम, छाई हम, कुल हम करी थे, घर हमार, हम चाहे बरसाते में छाई, चाहे घामे में छाई, चाहे छइबे न करी, तोर काहे सारे मूड़ पिरात है? नहीं, नहीं, बात ये ऐसन है ना, अगर खाली तुहे रहे के हो तो तू छइबे न करो, हमें कौनो टेंशन नहीं है। बस टेंशन एक बात के है कि भौजी को वहां रहे के है, यानी वो भौजी का मुसीबत हमसे देखी नहीं जात। क्यों भौजी के राम दे बताई थे, उफ कह दिए थे तो हमार खोपड़ी गरम हो जात है। देखियो, एक ठे सुखियो भैया हो, कितना मोहात है हमें। हाँ, हाँ, ये तुम्हें कहत है ना, जानित है कि चलो भौजाइन जान के कहत है, नहीं सार दूसरे ही ऐसे कह दिए ना तो खड़े खड़े तलाक हो जाए। नाही तो गौवा भरे में हमहू नाही जाब कहा निरहू भैया हो, हम खाली भौजाई के भौजाई जानित है, अब यन्ना हम अपन महतारी जानित है। तो सारे उन्हें महतारी मानत ही तो बाप हमहू के मान ले। हैं, ऐसा नालायक बाप हुए से अच्छा है तुम बिना बापे के रही।